राम हो। एक गिलास पानी लाओ हो, अच्छा से गोड़ धोई। लाइत है बप्पा। लेके आओ जल्दी। लाइत है। पूरा गोड़ भाई बिल्कुल जान गए सैदी का सार, दौड़त दौड़त वट कचहरी न जाए सार, और चाहे जहाँ चला जाए। भेलिया ले आई? भेली टेली न लइके आऊ। रोज रोज कोर्ट कचहरी करी, हुआँ भेली धरा है, हियाँ भेला शौक लाग है भेली का। आग लाग है गोड़े भरे में, यहाँ भेली ले आऊँ। भेली वकील लोग अटै जा हैं, वहाँ चूस खाइ ली, भेली अटै जा हैं। भेली ले आऊँ। आओ हो बड़कावन भाई, आओ। का भाई का यार, जात रहन त खेते का गोहूँ काटे। हाँ, और हाल चाल सुनाओ। देर होत है, चली थोड़ा बहुत काट डारी, पा लगी। राज करो भैया, राज। आज दो तीन रोज होइ गवा, तुम्हें देखा नहीं, कहाँ भाग रहा? दो तीन रोज से भैया एक ठो मामला में बात है। हम कोर्ट कचहरी मामला जनते हो, कोर्ट कचहरी में चला जाओ, तो तुमसे बताई थे कि जो जेबे में है रुपया ना हुए, तो ठूस खाइ ले वकील लोग, ठूस के खाइ ले। और फुटकर कराई जाए चाहे कोर्ट कचहरी जाओ तो फुटकर पैसा लेके जाओ। 2 रुपये खर्चा कहूँ इधर बतावत हैं, गलत कही? तो अब वो का हाल बताई दी तुम? एक ठो कलम खरीदे कोई तो तुहिन से कही है। तो अभी बताई था, तीन रोज से दौड़ी था। 2500 रुपया, हमें तो कोनो काम नहीं रखा। हमें कोनो काम नहीं रखा था उनका। 2500 रुपया हमार खर्च हुई। 2500 रुपया। दूसरे के मामले में दौड़ी था, कुछ अपन नहीं, इतने के मामले में आज जाई थे तो पैदे में लाग हम। कोई हित जो परेशान होए तो जाई थे। और उसे बताई थे कि या जूता खाल देख लो, इसी या देख लो भाई, हैं? बिल्कुल अलग होए वाला है। यह जूता पहिर के जाई थे, यह के पैसा नहीं जुगाड़ बैठा था। अब वह का देखी कि जूता नहीं है तो जूता देखी। समस्या बहुत, समस्या बहुत है भैया। गोहूँ थोड़े देखी, पाकि गा है तो काट कूट डारी जाए के। हाँ, लड़के हमरे यहाँ नाई हैं एको जने, तो वहाँ जाई थे तो एक बार देखी जाए के अगर होई गा हुए तो शुरू कर दे, नवरता है और जाई, चला जाई, देखी जाए, काट डारी, शुरुआत कर दे। और सुनाऊ? हाँ, यह देखो, चश्मा खाल देख लो, एक शीशा नहीं रहेगा है, वह के बजट नहीं बैठा था। बड़ी तकलीफ है, बड़ी तकलीफ है। वकील लोग जो पावे तो कखौरी एक बार हमरे चाट खाई जाए, ई हाल है। यह मेर के जगह जगह पे यहाँ 1 रुपया काम होई तो हम इनसे कही हैं, यह का कतनी कैलऊ, यही बुढ़ापा में दौड़ाए का आंधर कह दिया था, दौड़ाए का आंधर। और अभी काल्हिन के बात ले लो भैया, बाबू कहीं प्यास लाग है, तो तई जाओ एक बिसलेरी की बोतल लाओ। अब जैसे हम बिसलेरी लावे चले, तो वही पे हम मुंशी रहे, एक जने बाबू और रहे, तो कहीं अब का हियाँ लई हो, चलो हुएँ पी लीन जाए। अब हुआँ पहुँचे, तो कहाँ पानी की बात भई रही, देखिए एक ठो पियाड़ा गचक दिहिन, देखिए एक पियाड़ा गचक गए, तो कहे उहे में कहिन, अब चाहो होइ जाए, अब चाहो होइ जाए। यह का जानत है कि बुढ़ऊ जेब टोहाइल, बुढ़ऊ जेब टोहाइल कहाँ से लाए हैं बुढ़ऊ, घर खेत बेच के, यह का उनका पता नहीं, ये पता नहीं है उनका। तो ये हाल है भैया, जानो। कोर्ट कचहरी के मामला में जाने नहीं है देहाती भाई, हम परेन है एक मामला में, हम सब जानित है, हम सब जानित है, ये सब हम किहा हन, वो कहा थो, तापत गदहा देखे हुए में नहीं कहा थो, हम बार बार तपावा, बार बार हम तपावा। ए मुन्ना, अब सेवा ना खुटो खुटो करो, 2-3 साल होएगा, ओका पिटावा नहीं है, धार बहुत तेज है, जाओ उधर खेलो जाए। नहके उठाए लिहो है। लड़िकन का नुआदी जो मानत नाई है। तो अब जाई थे तई हम, कहते कहाँ तई चला जाई, देर हुआ था। हाँ, ना, घाम और होइ जाई, दिक्कत होई। अच्छा भाई, चलित है, पाए लगी। राज करो भैया, राज करो, जाओ, ठीक है, तो काट डालो, तो हमहू कुछ फरफरहर कर ले। अच्छन, अच्छन। हाँ, पप्पा। हाँ, यहाँ आओ। का हुआ? कहाँ है अम्मा तोहार? पहुड़ी है अम्मा। पहुड़ी है? हाँ। अरे कुछ फरफरहर छौंके नाहीं छौंके। कहाँ है? पहुड़ी है? पहुड़ी कहाँ रहती? का होइगा हो? पता नहीं। देखी। अरे राम, अरे राम, दौड़त दौड़त गोड़ खियाइगा है। अरे राम। का होइगा हो? का होइगा है? काहे पहुड़ी? काहे परेशान किया? का होई? हमार मूड़ बहुत पिरात। मूड़ हमार बहुत पिरात। फरार छौंका धरा है, जाओ। जाओ, खाए पी लेओ। चिल्लाओ ना, चिल्लाओ ना ज्यादा। हाँ। चला जाओ, दुई खुराक कहूँ दवाई ले आओ हमें कत्ते। आज हमरे जान परत है जाड़ जूड़ी बुखार आई जाई। मने कलिहा दवाई वाला आया ना, फायदा नाहीं किहे। हाँ, तो कलिहा फायदा नाहीं किहे तो पहुड़ी ना रहो, उठ परो, उठ परो, जाइत है हम दवाई फिर ले आइत है। बहुत जीव कच्चा है हमारा। नहीं जौन भर होइगा है, फरफराहट। दवाई लावे ना जाओ, दवाई लावे ना जाओ हमें कत्ते। फरफराहट पहले कइ लो तब जाओ। सुनो हे अच्छन का पापा, दवाई लावे ना जाओ पहले, लौटिहो सुनिहो तनी भर। हमार बोले के मन नाहीं कहत है, हमार बोले के मन तनिको कहत नाहीं। लौटियो, लौटियो, कुछ खाए पी लो तब जा। का फिर लौटियो, का फिर लौटियो? तबीयत खराब है, परी है, तब लौटियो। दवाई ना ले आई पहले, लौटियो, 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 वह रहते हैं। खोपड़ी खराब होइ जात है हमार, खोपड़ी खराब होइ जात है। खाई ले बब्बे।